आय दाई, इत्ती तुक्का निवाल तन रडवा देते ठेलत हो, आय दाई। आज हम थारे दोली दोली लेता आई, 10-20 रुपया दोली हमें फ्री मिल जाए। आवा इत्ती तुत्ता दिवाल तर रडवा देते ठेलत हो। ए छतुआ, ए दोलू, ए ठेलबे? आइ जो, आइ जो, जल्दी आइ जो, थारे दोली आज बहुत हम लेता आई। आइ जो, दीद के तरह ना जाए देब, घरा महल ते मूत लेता। करे हे। ए। ए माई, आज दोली दीता, ते जो। बहुत दोली खेलत है। हाँ। सुन, सुन। गोली वोली बंद कर। हाँ। चलत हई लड़की देखे, तोर बियाह करब। हमार बियाह करबी माई? हाँ। हाँ, तोर पक्का? पक्का। अरे माई, हुआ त हम सोचत रहे, तैया हमरा लदल लादई। ए माई। हाँ? तौने दाव तरत आई रे। एकसे तोसे ना मतलब बा। अच्छा। जहाँ करत है, चल के लड़की ताहू देख। ते चलत है? हम चलत है, और के चलत है? ताय माई एकदम जल्दी आई, हम भौजी के लिया चलब। भौजी के लिया चलबे? हाँ। चल अच्छा, चल भौजी के कह दे। तब माई दोली दोली दा, दोली दे दई। हाँ, अब फिर। पियाए दादे दोली तू निन्ना लागत माई। हाँ, चल सही। भौजी तैयार बरम ले चल। हाँ। हाँ। एकर बियाह हम कैसे कह दे इतना, हम एकर गोड़ बांध दे, हमारा जीव छूट जाता है। इतनी पगलाई कई रहा, इतना बड़ा होई के बाटे, गोली खेलता है। लट पड़ जात बाहरे में, तबे मार छोड़े के ना। भौजी रे, हे भौजी। का चिल्लात हा देवर बाबू? भौजी। अरे लम्बा रे, अतन जाड़ा आवत, रची दूरी रे। ए भौजी। हाँ। फट फट तैयार रही जा, माई हमें लिया तरह लईती देता है। केथक तू लड़की देखबा? माई हम, भौजी हमरे दुल्हन आए रे। बियाह के? हाँ, हमार बियाह। दुल्हनी का का खियैबा? समोसा लियाई तोरी तोरी, लवणलता लियाई, एथे दवन ठेलवा फेंकते, इते लाल लाल बिले तब मिल डुल जाता। राख लेबे दुल्हन ये तो। दुल्हन रे तो पत लात रहता भौजी। कई लड़के होइबे? भौजी उल्टा पुल्टा दिन बोल दे। अरे बताए दे, महू जान जाए, देखी हम 20-25 तो हो ही जाई। हाँ, पगले लड़के ज्यादा हो। भौजी, फट फट तू तैयार रही जा, हमरो जात बांध, हम रेडी हो जाई, दुनो जनी तली देत लई, और भाभी। तू ज्यादा सजे के कोशिश करबा ना, तो नजर आ जाबा, ऐसे चला। अरे भौजी, वह तो हम तात आई, इत्थे हम तरिया तित्ता लगा ताकि नजर न ला दे। हथवा, गोड़वा में चप्पलवा हथवा में टाक लेबे, तब न नजर आवे। अच्छा भौजी, ई थई बताई है, हम हाथे के चप्पल दोरे में तान लेब। हाँ। भौजी, अब बियाह करे के मन बा तोहार? हाँ भौजी, जानत हई, दुनिया त लइकन तो होई गया, हमारी परा है। हाँ, इतना निक है यार। और ठंडी में भौजी एक बात बताई, हाँ। तबकर भीतरा गरम होत, हमरे भीतरा गरम ना होत। अरे तब एक औती अगर हमारे भीतरा गरम होत, भौजी ठंडा ना होए देब। मेहरारू से बिस्तरा गरम होत का? अरे भौजी टेम्परेचर। हाँ। हाँ। हम तो कही तू तो कुछ जनबे नहीं करता। आई भौजी दान थई, हाँ, दानी तो अंदर अंदर रखी बियाह में तोहर मनई सोए में मनई वाली लड़की से कि गोरू ओरू के? तो भौजी? बियाह तोहर कैसे होए? भौजी। छेड़े बोकरी सोए? तैते तै आई होइते, ते एकदम लियाई तई भी दे, ई भी दे तक लिया चल रही ते पात तर भी। अच्छा, हमें तो अम्मा कहिन चला लड़की देख ले, लेकिन हमें नहीं पता रहा कि तू हाँ चलबा। नहीं भौजी, हम तलब अपन दुल्हन देत त लियाई। आज तल जानत हो ना, आधुनिक तू आई दे। रात है तो हम बात देत त हम लियाई तो फत तलात रहे दोनों कहते तू तो तई रहे, ताई हमने दोनों में लड़ाई ना होए तब। चला देखे रहा, बस सही ही रहे। भौजी, नंबर एक तो लड़की देते तू हो, ओइथे हमहू विदा देत हूँ। तंती ददवरी रात में हमें बता दू, हम री देत तई देब। अरे छोटकू, हाँ। हम कहाँ नहीं खाई? चल। तो वहीं अपने सुंदर लड़की पास करके लेके आए के। ए भौजी, दे, फेथियल ओथियल तरा ली, ऐथे थई लाए तो थई। नहीं, तू ऐसे सुंदर है, कितना निक लागत हम भौजी पहले जानी था, हम सुंदर है, तो मार थई, बस थाली भौजी दादी तू लाई था, और तौने तमी नाम मरेंद्र ना। तनी क्यों कमी नहीं है, तू बहुत स्मार्ट है। भौजी, तल, तल अब जिन लेतर भौजी, जानत है ना हम तो तब लेती है, देत ले, कब ले दुनिया धराई, अब फत से। फत से का? इलू, इलू करी। अरे। हाँ, भौजी, तल। भौजी, तब मतलब दुल्हन लिया लेबा। बड़ी नीक लागत है भौजी, तित्ता लदा लेती, एथे मौल लदा देती बिंदिया। चल अच्छा। चल अच्छा, चल। अरे चप्पल उप्पल पहनबे, कैसे चलबा? तू है तो भौजी बताओ दे, ता, ता, तरी बतइबे। जा जूता पहन ले। अच्छा ठीक, हम जूता पहन लेते हैं। अपन पैंटवा इतना दूर और मोर लन, ज्यादा फैशन अरे भौजी, ये तू फैशन तब ना जान पाते। पूरा दिन झारा हमारे। हाँ, चल, हम बंद मोर ले। हाँ, एक ही और बड़ा कैले। भौजी बड़ा बा। एकर नदी गड़ ज्यादा बताई क्या जौने होबे नहीं करे। चल, चल, भौजी चल, भौजी चल। हाँ, माई आई दो। भौजी तो आज एकदम हीरो लगत आई। भौजी टिकवा लगा देती, नजर न लागत। हाँ, लगा दो। चला, टिक्का काम ना आवे। आओ, आओ। नदी क्या करिए भूजे ऐसा टिकवा लगवावत है। चल माई, भौजी तो पिथरी रहा थी। अरे चला जा, ए माई, लेके आई है। दे देता ही तप्पल पहने आई दुथवा ना। जुतवा मूत तात देन, मूत। दाने दतवा तो बड़ा बड़ा होता। का करबा, तोहरे ने उन्नो दतवा रहत है, दोस्त हन तोहार। अरे नदी के गाड़े, माई रे। हम तो बहुत परेशान है तोसे। का बे? तोर कैसे बियाह कइ देइत ना, त गरा हमार पार हो जात। तोरे बियाह के नाते हमरे छोटके को ना हो। हमार बियाह हमारे। चल, ऐसे टोपी ना लगाई जात, सीधे लगाओ, ये तरी। अम्मा पागल हो का? जितना क्रिएटर हन कुल टोपी लगावत है। माई एकदम तक फैतंती हमें बना देता है। ए माई, भौजी तय एगो तीता लदा नदी राई न, लेकिन भौजी मान ना माई, ताई तीतवा लदाई देती। करे, पतोह है तय, अपने देवरे के ना सजाए तैयार कर पाए, देख पैंट कैसे पहिरे। चल तू बोले तोहरे सहुरवैया ला, सजाए। ला बिया हमारे, अब धोइबी तय? हाँ, हम धोई। दुल्हन हमरे आई माई, निकल, निकल ले धोई जाई माई। अब देख। चल। अरे छोटकू, देखे आज वही दिन सोवै ले आगा दुल्हन। नहीं भाई। हमार बैग हमें दे, तोहे ना लेवे की भाई। अच्छा, भौजी चल। भौजी चल, जल्दी, जल्दी निकल ले। अरे, सहूर से चलता ना। चल बा बेटवा, तू काहे हमार नकिया कटावत बा? भाई, तै ना दादी, हम सबसे ज्यादा फैसंती यही दे ली, अगर हमें तब न लते बोली। भौजी चल, भौजी बहुत नीक लगे। अरे, हमें जिन छुआ सब कह देवरवा सेट के हैं। नहीं, आ, भौजी, तै तो थेता ही ना होई, कितना थेता रे, तो दित रे रहे। आ, चल माई, जल्दी, जल्दी चल, तोने तो एकदम तमदी अरे ना। हे छोटकू, ज्यादा जिन सटर अची लम्बे रहा। हाँ, हाँ, चल। अरे, एक बात हम ई एक तो बताओ चमकत बाटे। कैसे ये इतनी डोलत है? अरे। काटा उटा गरब का गोड़ा? नहीं भाई, काटा ना गरब। तनिका अगर नई स्टाइल में तलब भौजी ने, तो लइतिये तुरंत पात हो जाई। होई तो ई लादे थेत करके घरे ले आई ले। हाँ। सोझे चल। हाँ। और हमार ज्यादा स्टाइल पागल। नहीं ते। का करबू, ज्यादा बुद्धिमान बेटवा पैदा के हौ ना। माई, ओतरे भी तो तनो फोफी ओफी ले आई। ले है। तने भी तो भौजी। हाँ, ले है, कमा के देहे रहा जवन ना। ठीक है भौजी, हम तो न ले अभी तो, अरे निता तो दे दे। अच्छा, चल। हाँ, चल, चल, निता। लगड़ो जी, सोझे चल। नहीं माई, तो एकदम डिजाइन है माई। हे भगवान, हमार छोटकी नंदी कान कहाँ चली गए? हाँ, एक ले लड़का देखे वाला आया है और इन गायब हो जात हैं मेन मौके पे। अब चार मनई आ जिहें दुआरे त इनके बोलावा हेरा, जे देखी तेहू कही कि कहाँ हेराइले रहा था। अब बुढ़ना हमार मर गई ना, त हमरे बदे एक के छोड़ के गई बवाल कि बियाह करे के बा। एक ले जेठ बड़ बहुजाई बाटी, हमई के करही के बा बियहवो। बहिनी, ए छोटको! कैसे है, एको दिन फोन ओन करे के ना मन कहत अगर हम न करी त? हाँ, मैं लागत हो कौनो और मिल गया है, इन बतियात होबा खूब। कौनो बात ना, हमरो बियाह होए वाला बाटे, टेंशन जिन ला। आ लास्ट हे भगवान, हे आज के बाद देखा, ना हे करब, पड़ी ठीक है? बड़ा मैं ताव जिन देखा करा, रखा। ए, फोन काटा। तोहार आदत छूटत नाई बा। का भा? का भल? तोके जानत हो ना आज देखनहरू आवे वाला है? जानत है। हाँ, तो तू अगवारे पिछवारे हर हर मोबाइल लेके दबका रहा। हाँ, तो का करी, जाग पहले से हमारी पहले आदत अपन बदल ला, जान ना। बिहान के तोका ससुरे जाए के बा, उहाँ भी इहे कुल करबू, त कैसे बीती? ओरहना आ जाई। हे तोहार नंदिया, भौजाई नहीं रहा, माई बने कोशिश जिन करा, ठीक हो? देखा, तोहार माई ना हईन, अब भौजाई हो चाहे माई हो, हम ही बाटी। बियाह शादी करे के जिम्मेदारी हमार बाटे, और पीछे पीछे घूम के ऐसे बतियावा मत करा। अब मोबाइल में से नंबर उड़ाए दा, आ हर चीज, और मोबाइल अब तू चलेबे मत करा, काहे से तोहार बियाह होए वाला बाटे। अच्छा, अच्छा। चला जल्दी बियाह होए वाला रहते, दू दू मोबाइल चलावत है। चला, तोहार दुल्हा देही ना, तो मोबाइल ऊ चलाऊ, ई मोबाइल चोराई के रख दा। ठीक बा। जान जाई ना कि अगर दूसरे से बतिया तो बियाहवो तोहार ना होए। फिर तो दुनिया भर हमका थुकिए कि तू भौजाई रहो, संभार ना पाऊ ननद के। चला, अच्छा, ठीक बाटे ना, चला, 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 आवत है मेहमान, जल्दी चला, तैयार होखा। हम तैयार है, समझे कि ना? इतना बढ़िया जींस टॉप पहने है अब का? आही मैया, जींस टॉप। तो का लहंगा पहन के जब का देखावा? हम तो सोचे रहे सूट पर, चल, आजकल लड़की फैशन में इहे कुल देखावत हिन, जा। सूट वूट हम कबो ना पहने, ना पहने बने, अरे, हम जानत हई तू बिगड़ी ननद हो, कहाँ से सूट पहनबे करबू? मलकिन, जल्दी जल्दी चल बिछावत है। हाँ भाई, के जल्दी आए गया, हाँ। अरे, फटाफट बिछावा। सुअर दुआरे आइल बारात, समधी के लगल हगवास, इहे नाते बा तोहार। इहे काम बा, जरूरी रहा तोहर खेते में जाए के, जानत रहा तोहरे बहिन के सब देखनहरू आवत है, तो चला गया, गायब हो गिला है। लेके आवा जल्दी, रखा। रुका, रुका, पनियो नी व्यवस्था कर दे। हाँ, जल्दी से पानी लेके आवा। जानत हन कि एक्के बहिन बा, ऊपर से एकलौती, आ हमनी के माई बाप ना हन, हमने के पूरा जिम्मेदारी बा बियाह शादी करे के। देखनहरू आ जइहें, तब नदी गाड़ू कुल सरियइहें। रखा। चला, चला बैठा, आवत हुई। हमने बैठ जाए पहले। हाँ, तो बैठा ना, अब गंदा हो जाए चदरवा। का भे? हाँ, आइला है ना, इतना बड़ा का चुत्तर लेके खेते में बैठ के, तो बस दुनिया भर के माटी लेके, अब बैठ के ले चदरवा गंदा हो जाए। माटी ना लगे। माटी ना लाग बा। माई रे, बेवत्ता बहुत तपुआ देखाता। लागत बफरो सिस्टम रहता। अरे, ई नदिया गड़ा बा, त मुँह बंद कइले त ठीक रहा। ए पेटाहू, यहाँ शांत रहा। भौजी, भौजी, अब तो भैंसी के नाई ना चलावा। 6 दिन तो थाना ना था, आज दमक चला। खाब। इतना दिन से अगोरत है, कैसे बियाह होइ जाए, बियाह होइ जाए। कायदे से डोला, अब जिन डांस करा। ठंडी में भौजी बहुत थाना हितात रे, हमार तो दिमाग तू ही पाई देबा। चल जो मार के, कैसे तोर बियाह होइ जाता, छोटके करित, तोरे नाते छोटके नाहीं रुका भाई, बाटे। हमार तो फाइनल लदत रे। हाँ, हाँ, तोर मुँह फाइनल अइबे। हे भगवान, बुढ़िया पगलक बियाह करे के चाह सोचत बा। धन्य हो भगवान, बूढ़ पगला के सस्ता ही होए, लड़कियों के जन्म जरि जाए। हे भगवान, हम तो चाहत है ने दोनों हिस्सा के एक हिस्सा होइ जात, बल्कि कौनो को ना हो त ठीक रहा, लहराई फर्स्ट क्लास डोली। का बैठ गेला थुथुन ओरमाई के? हुआ देखा मेहमान आवत है। हाँ, हाँ, सही। हेहर से आवत है, हेहर से। ये आवत है। अरे उठा हो, गंदा कइ देला। इतना माटी पोत के एक बार चुतरे में, आ रह देबा चाहे जहाँ। वही आओ। अरे, अरे, मेहमान साहब आ गया। चलो भाई, बैठो तू। हाँ, हाँ, बैठा थे हम। अरे, बड़ी समझदार मेहमान है हो। अरे, हमरी माई। जिया, जिया, जुग, जुग जिया, भगवान करे तोका। जुग, जुग जिया भाई, जुग, जुग जिया। बड़ी निक के, सच्ची में लाखों में एक है। अरे, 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 हाँ, हाँ, हम लड़की ना हई। हाँ, गोड़े गिर गिले। अरे, बस कर, बस कर, बस कर, भगवान करे तू सुखी रहा, खुशी रहा। हाँ, टोपिया लगाइला, बरवा ना टकलवा पे बाटा। सही है, ठीक बा जौन बा। अच्छा, बैठ जा, बैठ जा। अरे, नीचे, अरे, नीचे ना। संस्कार से भरा है पगलू। बैठा, बैठा। ऊपर। अरे, ऊपर बैठता नहीं। ऊपर बैठा, ऊपर। ऊपर बैठ रे बेटा। अरे ना, ए। ई भी खा। अरे, यही कल्याण लागत बात हो, हैं? ए। अरे, सहूर से बैठता भगवान, का पागल बेटवा पैदा किए हो? हम तो अपने आदमिया के डांटत रहलिए कि इतना चुत्तर लेके माटी रख देला, हे देखो गोड़वा में पोत के चप्पल हो न पाई। चला, जा, जा, तू वही बगल बैठे, तू हम एजा कुर्सी पे। नहीं बहिनी हो, एने, ये जवन ने, हाँ, हाँ। मंत्र लेहे बाटेन। अच्छा, अच्छा। हाँ, तो यही नाते ऐसे रहत। चप्पल ना पहनते? नहीं, एने। अच्छा, भक्तियो करत हन का? हाँ, एने मंत्र लिया। कुछ। अच्छा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अच्छा, बड़ा निक के तोहार गुरु मिला है, चप्पल उप्पल पहने के मना करे हैं। अच्छा। टिक्का बहुत निक लगा है। बिंदी निहारत है, हाँ? छिनरा ना, ना। हमें लगत पागल होगा। नहीं। ए बहिनी, लड़की, लड़की लिया। लड़की ले, अच्छा, इहे लड़का बाटे कि कहू औरो पकड़ के ना लेके चली आऊ बाटे? नहीं बहिनी, स्मार्ट देवर हन हमार। हम कहीं फोटुआ भेजे रहू, फोटो ये लगता है एडिटिंग करके साफ करके हमें देखा कुछ गड़बड़ लागत है। अरे का गड़बड़ भाई, लंबा चौड़ा मोटा चाचा। अच्छा, पानी मांगत है। अरे, देखा कितना जानकार है, हमार बुद्धि भ्रष्ट हो गई। हमरे की है ना, पानी देखा, ए बहिनी, हमरे की यहाँ रिवाज है, जब आवत हन गाँव, देखुआर उखुआर केहू भी नात रिश्तेदार, त कुआं से पानी काढ़ के दे जात है। अच्छा, अच्छा, अच्छा। अब ये तुरंत पानी देखे ने बड़ा सुंदर लागा, अच्छा। उहे देखाएन। ला, ला बिस्कुट खाबा? पी ले। कुत्ता वाला तो बिस्कुट बाटे, चला काम चला ले। पिए, पिए, तू पिए। बड़ी संस्कार भरल, देखा अपने माई के पहले कहत संस्कार देख। पी लो। पागल है, ऐसा लड़का खोजे ना मिली। भौजी के, भौजी दे दा। अच्छा, अच्छा, तोर भौजी है? हाँ, हाँ। अच्छा, ठीक बा। ला हो, तू ही पी ला। भाई, तोहार देवर बहुत अच्छा बा। माई तो हूँ। हाँ, तो पिया। पहले तो है, पहले। अच्छा, अच्छा। बहुत हाँ, नीक बात है। हाँ, उसे ठीक ठाक देखा, लेकिन कुछ बुढ़िया है, खुद मोट देखा। अरे, संस्कार भरा बा, देखा था माई, देख तो ये बात भई रही हमते, कि दवन तू बित्तु लेबू, हम थाई लेब। हाँ। भौजी ताई अपन ले दे, तू खाए नहीं आए। दोता, हाँ, दोता तारी तोहे नहीं खाए के, जब तक लड़की ने, तोहे नहीं खाए के। जाए तो भूखा आयल लगत रास्ता में, कुछ पायस वायस नहीं, टेंशन मत ना। देखा, अभी हमें सही ना दिखात भाई के। अरे वैसे कुछ ना भाई, ये सब मत, कुछ सही, ये सब मत सोचे, बहुत अच्छा ना, है। अच्छा, खाना ना खाए रहा, देखा कितना प्रेम बाटे। हम का खियावता। अपने दुल्ही के कितना प्यार करी, एकदम बहुत बढ़िया से खियाई, कोरा में बैठा के खियाई ना। हाँ, देखा? इतना संस्कार नहीं समझत है। हे भगवान, अच्छा लगत है गिलसिया में इनका पेट नहीं भरत। ठंडा पानी देखे हन ना, सोचत हन। इहो ला खाई ला। अरे माई रे माई, हथवा काट लेना। ए, गिलास तो ले ले रली हो। हाँ? एक गिलास ले ले रली, यहीं से पी ले ले होता। लोटा, आ, ही। का अम्मा? साफ कैले कल्याण हो जाए। जाए द, ढेर पियासा रहना, पैदल अइला का? मिठाई मत रहा। अच्छा, टेम्पू नाई मिला हा? टेम्पू? नाई बोलोरो साई। मैं टेम्पू का होता? हाँ, तो ट्रक? हाँ, नहीं। ट्रक बाबू चलावत रहन, तोड़ देन। हम टेम्पू कथी ट्रक समझता। अरे, कई तक पढ़े आया? हम? हाँ। माई, बीए में पास हई। बीए पास है? हाँ। तबे कहती गुनवा भरा बा, कूट कूट के भरा बा। कौन कौन सब्जेक्ट ले रहा है तू? हाँ। छेड़िए जौने में छपी रहा थी, नीन नीन। हाँ। छेड़ी? हाँ, जौने में। अच्छा, ब से बकरी। अरे, कृषि विज्ञान। अच्छा। आ जौने में पेड़वा ओरवा रहा था ना। विज्ञान वाला ले ले है? इतना बड़ा बड़ा पौधा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, उ सब्जेक्ट रहा हमार इम्पोर्टेंट है। अच्छा। हाँ, और जौने में रहा था दुई दूनी चार। गणित, गणित। हाँ, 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 उ मेन रहा हमार। अच्छा, अच्छा। ई बतावा। हाँ, अथे और रहा है। हाँ, का रहा? जौने में त जौन चुहिए बना होती नहीं थी, तू दे। वो ले रहे। हाँ, अच्छा, ई जीव विज्ञान का था। विज्ञान ले रहा का? हाँ, एकदम नित पता रहा। हाँ। हाँ, अच्छा, पेड़ ओड़ अपने घरे लगाए है एको? हाँ, पेड़ लदाए है। ए, पेड़वा? लड़की बुलाओ। लड़की बुलाए दे। बड़ी छपटिया है। जल्दी बा का? हाँ। बहनी, ए! रुमाल मांगे हो त देले हो, तू हमार लुगवई में पोंछ ले हा। माई, हाँ बेटा। तो बुलवाए दे तू दुल्हन अपन देती जल्दी तली त। बस, बस, बस। बस, बस, 2 मिनट रुको, हम लिए का आवत है। हाँ, जा तनी ले, ले अपने बहिनी के त। हमके लागल। हाँ, हाँ। अरे मेरे माई, माई, अखिया में कजरा निकाल ला। नहीं, टिकवा हमार मिट ग्राम तो ते नजर लगता है। अरे, वो टिकवा लगावत रहे। देखा, ये आई गई। तो का के नजर लगाई? उठा। देख ले। या, लड़की बहिनी, तनकी खड़ी होखा। लड़के लड़की आपस में बात कइले। अच्छा। देखा, हाँ। इहे बाटी ननद हमार। थी पहने आई भाई, थी पहने। पहिना मत देखा है। पहले पहने हमें देत ना होए रे। हाँ, सही। हाँ। सुना, एक कान मत देखा, इनका मुँहा देखा, मुँहा निक के बाकी ना। निताइन, लिपित्ती उपित्ती पोते बा भाई। अरे, सहूर से। हाँ। एक और राक्षस नियन खोजे है सब जने। पागल हो, लड़के एक नंबर बा। ओकर लिपस्टिक उस्टिक ना पसंद बाटे। हाँ, हमार दिन तो तरिया, तोहार दिन उधर। अच्छा, लगत कपड़ा उपड़ा सिए ला का? नहीं, हाँ। हम दिन तो पहने, ये दिन तो ना पहने। जींस पहने बा? हाँ। अरे बहिनी। अम्मा, तू ज्यादा बात करा। ए बेटी, कहाँ तक पढ़ाई उढ़ाई किए हो? बीएड करत है। अच्छा, अच्छा। और सिलाई उलाई? सिलाई ब्यूटी पार्लर 4 साल पहले सीखे रहे, जब हाई स्कूल पास करे तब। अच्छा, अच्छा। हमरे बड़ी तेर मुत्ती लागत है, बाबा। ये मिला दुनिया में तो है, सबसे बढ़िया मिले एक नंबर बस सही बात है। एक नंबर बस सही बात है। बोला जी। अच्छा। का लाग बा इनका? अरे मतलब एक हमके समझ में आवत है, एक लाग बा इनका। हाँ, मुत्ती। मुत्ती। टॉयलेट, बाथरूम में जाबा? हाँ, तो जा। देखे हो ये आखिर तब तक। ई का खाबा? ने था उतरत ना। हाँ, हमरे घरे ए परीक्षा लेत हन। अच्छा। ये देखत हन, एक सुरती खाए होए वाला बा कि नहीं, खाते नहीं। इतने बड़े दुनिया हिंदुस्तान में तो सबके लड़कियां ना मिले, हमार विधा, मतलब हमार माई बाप ना, कैसे करबू? इतना परफेक्ट लड़कियां मिले ना। चुप रह। जितना अच्छा लड़कियां बा। इतना प्यार से भरा है ना कि तोहे सब कितना देखते ही भरे में इनके अंदर हमके पसंद है, हमका पसंद है। बहुत पसंद है। पागल हो। हाँ, मैं ना पसंद। ए बिट्टी, काहे ऐसे का दुल्हन? देखा, हे देखा। अरे ननदो, पागल हो, तोहरे गोड़े अब्बे गिरता, जब ससुरे ले जाई तोका मुड़वा पे बैठा के रखी। बैठाई ले। हाँ का? भौजी, तनिका मोबाइलिया देता। का होए? दे तनी दे। अरे का हो, नंबर लेबा का? दे दी तनी, तनी दे। अरे यही बतियाल जौन बतियाई। देखावे आल है तो मोबाइल थोड़ी ना चलाई हमरे समनवा। बहुत नीक बा लइका देखत हो। ये नहीं के मोबाइल ये बहिनी हम ले है। अच्छा। करिया मझुट एकदम जैसे। ई का हो, ई का हो? एथे थेल्पी लेत हई। अच्छा, अच्छा। बीत पति त हमरे दोस्त हन। अच्छा, अच्छा। त हाय अपने दुलाबी फोटुआ हमरे फेंक देता है। ठीक है, ठीक है, हमहू के खींच ला, हमरो खींच ला। का दिया हम सरहा जाई। हाँ, तनी के खींचा, हाँ। अरे, आ गोड़वा टूट गई हमार। ए भगवान, एकदम बुद्धि से बाल नहीं, ठीक है, ठीक है, नंदो एकदम बढ़िया बाटे। देखा तो सोचना भोई बैठे तो मार गंदा हो जाए। संभारत ना हो बेटा। हमरे गोदिया में बैठ गए हैं। सहूर से रहबे, कैसे होए बियाह? ई पगलाई कह रहा है। तो सोचत है नदिया गाड़ा फेल हो जाता बा। माई, नितार अपन। हम का करबा? ये देब अपने। देखा कितना देवे में बढ़िया सोने का अपने माई को झुमकवा देता। बस हमार दिमाग खराब। बहिनी हो जोड़िया निक लागत बा। हला दे दे, कंगन पहने आए सोने के। ले बिट्टी। हमरे ननद। ए माई, ये देख कितना नी मेहंदी लदाए बा। हम तोहे पसंद हई। नाही, हमें ना पसंद। हम माई एनथे आरे में बात करे चाहत हई तू। हाँ, हाँ, बतिया ला, बतिया ला, कौनो बात नहीं। समझो कि ना? ए जाना। नहीं, हटा। अरे, का जनी आड़े नीक सहूर बड़ा नीक सहूर हो जी, सामने ना नीक सहूर देख। आड़े में दिखाई पाई। अरे पागलो, सच्चाई। करो ना, ऐसे ऐसे करो था, तो दांत खुरपा से ऐसे ऐसे अच्छा, पहले मुत्ती तई आई देख तब। हाँ, ठीक है। पागल, पागल। ये मिलन है और तो है सबके। ए बिट्टी। चल, चल, आगू चल। ए। हाँ। इतना संस्कारी माल लड़किया बा कि देखत है। हाँ, दिखात है, दिखात है। हाँ, सबके कितना दिल से हाँ, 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 मिलत है। नंदो, हम कहते ना, ऐसन अगर दिया लेके खोजब ना, कहीं हमका मिली ना, हमार जूता चप्पल खियाई जाए। अबे हमार बिटिया, अगर ऐसन मिल जाए ना, अब हिये से फान दे, बाकी हमार बिटिया कह दे, कह दे, ई फान दे, बाटे ना आई गहन, अरे करवा दे। छोट बा ना बिटिया हमार। अब भाई तू खुदे करे के बाटू, तो कहाँ से बिटिया के करी? देखा, हमार शौक सीधी बात हमें ना पसंद है बस। पागल हो, सबके अब तोहरे गोड़े गिरे सा। गोड़े ओड़े गिरे से कुछ ना होता है। तोहका लक्ष्मी समझता। लक्ष्मी समझता। यहाँ तक बहिनी हमार कजरा लगा के अपने टीका लगाए ले से। ए बिट्टी, आप सब आपस में बात करही कुछ हमहू सबसे। हाँ, हाँ, आप बताई, हमका रिश्ता मंजूर बाटे, हमका लइका एकदम परफेक्ट बाटे। कितना गहना होना चाहे, बताई दे। गहना आपके जवन आटी जूरी तवन दे दी। और वैसे में ननद हमार गहना पहिने में माहिर हैं। हट, हट, मुत्ती के क्या है? आवा इधर आवा। हाँ, होई गेल? पानी गिरैला, हाँ? नाही। हाँ। मिला ना न, थई तो भाना। जाए दा, कोनो बात ना हा, ना गिरैला, हम अब जब गिराई देब पानी। हाँ। हाँ। अब पैटिया खुलल बाटे, बंद ना कइला चैनिया। बहुत बुद्धिमान है ना, हाँ, बंद कइला। समझदार है, बहुत निक हेरे हम। हम तात हई ना। हाँ। अब तोहन तब बदले बदले होई दा, हमने दुनो आरे बतियाए ले। अच्छा, इतना समझदारी बाटे, जानत है ना, आजकल के लइकी लइका एक दूसरे में बात कई लेते हैं, तब बियाह शादी में झोंक दू हमें चूल्ही में, आऊ समझदारी दिखा। जा भागा, जा। अच्छा, तो हमरे ननद के पास जरूर कैली हा, लाखों में एक ननद बा। आवा तनके हम तू बतियाए ले, कैसे कैसे चली, चली, भक्तिन चली बतिया। हाँ, चल। चला तनके हम तो बतियाए ले, कैसे करे के बताओ। सहूर से बातचीत किहे, जौने पास हो जाए ना, लाते लाते लतियाए खाबा। अच्छा, तनकी चला मेरा आप फालतू ना, कई तक पढ़े है या? हाँ? कई तक पढ़े उढ़े है या? हम? हाँ, बीए में पास है। बीए फुल फॉर्म बताइए। हाँ? बीए का फुल फॉर्म बताइए। बीए माने, बी माने भैंस। हाँ, और बाटा हुए भैंस, ये चराए वाला तबे देखाता हुआ आटा वैसे। बड़ा बड़ा दांत लइके बी माने। बता। लखा जी ना मरियो। हाँ, हाँ, तनका मिलाओ, देखी के गोर बा, के करिया। चला हटा, बहुत करिया है, हमसे हाथ मिलाया है, हमार बराबरी कैले बा। अच्छा, ये बताओ, तू का करत हऊ? हम बीएड करत है। बीएड करत। अच्छा, मतलब भाई तो छेड़ साथे चरावत हू, हम समझ गए। बी माने भैंस, बी माने बकरी। एकदम बेवकूफ है। कै भाई है, ये बतावा? हम? हाँ। तीन भाई है। बड़ा है, छोट है, का है? बड़ा है। अच्छा, और जोन जुल्फिया झारत किया रेनू के रहिन तहार? हाँ, हमार भौजी है, हमार भौजी है। तब तो कैसे बड़ा हो गया? मतलब तहार बियाह हुआ ना होत हो का? मतलब तू बड़ा है, तहार ना भवन कर होई है। मतलब सेकंड नंबर। छोड़ा हटावा, कई दिन के नहा है, ई बतावा सही सही। हम देखे ठंडी आ जात ना, त कि 20 दिन तो गए पक्का मारी थे। अरे हमारी कुटकी उटकी तब तो पकड़त होई है, छी, छी, छी। चला हटा, भागा, तोसे बियाह न करब। कुल मिला जुला के दुलहिन हमार पसंद बा, माई वही के बताए दे। तनिका अबही तो, अबही भड़कबई करे। दहा बियाहवा होए तो भड़कई के मौका थोड़ी मिले। भड़क ले जितना भड़कई के होई। ए माई, बाऊदी, बाऊदी माई, यहाँ आवा। का हो देवरू, काउ काउ बतियाया? बाऊदी कुछ ज्यादा खास बतियाए ना पाए, ये लेप देप बात भाई। का लेप देप बतिया? बाऊदी ये तोतत रहे, दहेजवा लेप देप बाऊदी। दहेज बिने लेप या दे देबू ता। हाँ, कैसे कौनो देखत रहा है? नाहीं बाऊदी। तोहे कैसे दुलहिन मिल जात, धन्य मनावा। लइतिया माइक बोलाओ तनिका ता। हे दुलहिनिया, यही जिन बोल, घरे चलत तब इनकर हम नेवता करब। हाँ, बोलाओ लइतिया माई तनिका ता। तोनी थोहर हमने ना बतिया ले, हाँ? थोहर ओहर गवावत हा, तू चुप रहता ना। होइ जाए, कैसो पार होइ जाता है, हमारे खलड़किया बाई तोहरे नाते पारा बा। का हो, कैसे, का बतियाया हमार नंदिया? चली गइल मुस्कियात, हाँ, मुस्कियात गइल। एकदम हमें पसंद है। सच्ची में? हाँ, उनहु के हम एकदम पसंद है। अरे, तू जब हमरे गोदी में बैठ गया, तबे हम जान गए कि छोड़ के दुलारे का देवर है। वो लेब देब बात कइल बत। आज का लेबा देबा? माई। दहेज चाही। कुछ नहीं, कुछ नहीं, कहा दे। उतार तक का। मोरे घरे अटते न बाबा, तोहका कहाँ से दिया? हमार धन ना देते हो। हाँ, हमरे घरे में ददा बा, चार तत्ता थरी होइ जाए। हाँ, तो एक ठे का करे, फिर ले जाबा। हाँ, तो मतलब ना बने, अच्छा, दे देते। हाँ। दुल्हनिया खुदे दू हाथ दू गोड़ बा, का हो चार चक्का, चला। उ चली जाई, पैदल चली जाई। हाँ, तब तोहू तो हमें पसंद हऊ, तोहू चलबू? नहीं, नहीं, हाँ, हमार शादी होइ गेल बा, हमरे पाँच ठे लड़का बाटे। अच्छा, हाँ। माई, तब मतलब और लागे के मैतर बढ़ाई दे, दीद बात दे दे, तन ते दाना होना दाई दे तो तब। अच्छा, अच्छा, यही लागे कुल करवा के जीबा का? हाँ। हाँ, हाँ, दिन बार कंफर्म होइ गया तो। कहले होते तो सिंदूर दान करवा देले होती। ए माई, अरे, ये खुशी में चला दो ठे। बड़ा तेज सधुआए लाग नहीं गई। अरे, अरे, चप्पल हाव। खजुआट वाला परेस नहीं ना, ये तो हमारे एकदम ठिकाई जात तुरंत है। चप्पल बाटे, ई कुल ना कही जात। हाँ। बचावत है, लागत है। हाँ। हाँ, कोई ना। माई हो, तू पर लाई जाओ, ता हमारे तप्पलन देता तो माटी लग गया। ओहो। हाँ। हम अपन दारा अपने मतुआ माँ। अरे, अरे, बेगी में रखबा? हाँ। अच्छा, सोचे थे खिया आई जाए। समझा था। हाँ। दुल्हन ने ले, बियाह करवाई हो सही। हम अपन तप्पल बेदी में रखता, माँ तप्पल है, तराप में तो हम मार दे माँ। हे, हे, हे। मत परेशान करा, दूल्हा बेचारा परेशान। हमार तप्पल इतना पुरान हो, तब बेदी में देते, मन नए नए पड़े जाए, हाँ, हाँ, रख ले, रख ले। रुक जो, रुक। मान, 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 रुक चप्पल भैया, पुरान है। रुक बेटवा, चल गीत उत होइ जाए तो पहले। हमार तप्पल धरा, हमार तप्पल धरा। गनवा ना सुनबा? हाँ, हमार तप्पल ना धरबू। आ तो दाना दावा, दाना हाँ, दावा। दावा। हाँ, हम दोहराइब। हाँ, हाँ, दोहराया। बोल दाना तो हूँ दाई, हम तो ठेठ होइ गए। तो है क्या बा? हे राजा हंसते महलिया मा गावत, अपन गाना। हे राजा हमरे माने तुई बावाता, जब हंसतई महलिया में आवाता। हे राजा हमरे माने तू ही आवाता, जब हंसतई महलिया में आवाता। राजा हमरे माने तू ही आवाता, जब हंसते महलिया में आवा। भौजी बहुत सुंदर गाना गावत है इता। हम तो सोचत है एक दाँय खड़ा होइके नाच देइत। नाच दे, नाच दे, देवर आपस में। नहीं। हाँ? अब अच्छा गावत हन दोहरावा। हाँ। बुरा न लागे तो नाती देई। माई तोहार बड़ी रीगिर करे, राजा माई तोहार बड़ी रीगिर। ता माई ता पता लेत आई, हमार शादी दे दे, हमरे गुती ना होता। हाँ, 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 नचा, नचा। पसंद आई न तो। हाँ, तू तो हमके। राजा माई तोहार बड़ी रीगिर करे, राजा माई तोहार बड़ी रीगिर करे, उ तो भैया भतीज गरियावती, उ तो भैया भतीज गरियावती, राजा। एक दाँय तो हमरे थाथे दांत तर तू, तो मजा आई जात। अच्छा, अच्छा, चलो, हाँ। तोहू नचबू? इत्ते तू हमार न रील बना ले, इंस्टाग्राम पे पोस्ट मारब। हाँ, चल, चल। हाँ, हम अपन आईडी बनाए है, मंगरू 420 @फर्राडा.com। अच्छा, अच्छा, इतना बड़ा बाटे? हाँ, हाँ। ठीक बाटे। सर्च करबू, हाँ, आ जाए। आ गइल। चला, बना, बना। आ, तू दंतवा करावा। दुनो जने एक साथे। हाँ, हाँ, हाँ। चला। दुनो जने, दुनो जने नाच ला। चला। हाँ, हाँ। हमरे साथे तनी। हाँ, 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 हाँ। बाबूजी, तब न तो भाई। नाही, ना, ना। हाँ, त गाना गावा। तू ही भावता जब हंसते महलिया में आवता। बहुत नीक हमार तो हाल लगत एकदम दान मा। भौजी तोहार बड़ी रीदिर तर, राजा भौजी तोहार बड़ी रीदिर तर, ओ तो भैया भतीज गरियावत। अरे, अरे। में रोटी बटावती। उतारतिया हमार कमरिया बहुत कम हिलत पर। तोहर पातर कमरिया ना बरे, देखा हमार पातर कमरिया बा, देखा। लेकिन हम हिलावत प्रयत्न मारत है। हाँ, हाँ, एकदम तोहार तो हाँ। वीडियो देखा थी उड़त बाटे, मिलियन फॉलोअर्स बाटे। तो हमार फर्राडा.com हो ना, अच्छा। आइडिया कुछ अजीब हो। हाँ, टोपिया तू लगा ले, नहीं तो सब देखी तो का कही। हाँ, चला। राजा हंसते महलिया में आवता। तू तो भइयो भतीजा। माई का हो, फिर ये दंतवादार। हमार शादी में दोनों दूती ना पे लगल, भौजी हमार ना दूती में। तोहार भौजी ज्यादा खुशी हो गई, बहुत हंसत है। हमसे रही ना जाता डांस। हमार शादी में। हमरे तारी तू ना, तू तो ला देता। खुश है। हाँ तो भौजी दान तो दा। गहिर नदिया फुलवा लहरत आवै, गहिर नदिया फुलवा लहरत आवै, गहिर नदिया फुलवा लहरत आवै, पकड़ देवरा। भौजी नंबर 1 दाना, पकड़ देवरा। हाँ भौजी, बोल, बोल। जब हम गाइले पैजनिया बराबर, पैजनिया बराबर। पौआ भीजहु न पावै। प्यास लगल का? नचे, नचे। कोई बात ना। पौआ भीजहु न पावै। वै पकड़ देवरा, पौआ भीजहु न पावस, पकड़। ले चलबा का? ए नंदो, इतनी नीक के नाचा, हमरे ऊपर गिरत है, काने उने में कुछ हमका चुकाई जा। ओहो, खून निकल गया। अम्मा, मेहररुआ ले, हम ओकरे साथे दांत करब। मेहरारू ना आई। हम ओकरे साथे दांत करब। ओ गइनी कोचिंग करे, कोचिंग करे गई। बाबूजी त काहे दुत्तात है, तनिका हिल मिल दाई, ताती थथुरारी आए के बाद तनिको दिक्कत ना हो। नहीं, नहीं, दिक्कत ना हो, तोहरे दतवा से खून निकलता। अब खुद। लगत है, ई बकोट लेला का? हाँ, निकलता। तनिका तुनती होई, दाद बाबूजी, मस्ती मजाक में कुल आम बात है। चला, दान तरा पहले दान। हाँ, हाँ, करत है। दनवा दा भौजी। खटिया जाड़ा लगे, सरकाई लियो खटिया जाड़ा लगे, जाड़े में बलमा प्यारा लगे, सरकाई लियो। या जाड़ा लगे सर। हमरे मनसेधुआ देखिहैं तो गुस्सइहैं। तो बैठा है। हाँ, तो चपका मत, नहीं बियाहवा ना कर दिहैं। हाँ। भगाए दिहैं तोहका। हाँ। तो इतना दान तो कराऊ है कुल, दान दक्षिणा देबै करबू। अरे मोरी माई, तोहका कौन दान दक्षिणा? नहीं। तोहका खुद अपन ननद देत बाटी। 5000 रुपया दे दे, हमार मरई छावत हौ, गोरी वाली मरई दी रहता। बाबूजी मांग चल ले। बाबू ने। भाई, नहीं तो इहे कुल करे बिना आई है, सोझे बियाहवा कइ लेता, दुल्हनिया ले चलता। पार्टी करबै। अच्छा, अच्छा, पार्टी करबै तो पैसा मांगत है यार। औरी, औरी लगवाई। अच्छा। बाबूजी, थवे पाँच हाथ लहाई ली। कुछ ना, 1 रुपया नहीं पैसा। थाव 50 दे दे। थक गइली हम, तोसे थक गइली हम। थाव 50 दे दे, चड्ढी फटी बा। चड्ढी फटी बा? हाँ। सुई डोरा से सी ली, हाँ। सुई डोरा में चलावे लायक कंडीशन ना बा, सूजा चली। देखा, हम कब से तोहका बर्दाश्त करते, बर्दाश्त से बाहर हो गए भाई। ये तोहार देवर पागल है, हमार ननद तोहरे घर जाबे। ना, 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 नहीं, ना। नहीं, नहीं। अच्छा। अरे भाई, ना, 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 ना। सूजन व्यवस्था कर दे, सूजन व्यवस्था कर, चड्ढी सियाए जाए। अरे मैया, सूजन रहा। अरे मोरी माई हो माई। का अम्मा बियाह तोहर हाथ गोड़ जोड़े, तू लोग भैया उठा। गट्टा टूटल हो, मार के टूटल। 5 रुपया दे दे, खटिया में हमारे ढील पड़ गन। हे! खटमाइल। खटमाइल पड़ गन। हमर सोझे रहबे, सोझे रहबे, बियाहवा कराई देबे, पार कराई देबे कि ही मैं पसंद आए ना। नहीं, नहीं, तू पसंद ना है। अच्छा, दे दे, कोलगेट ले ले, तनिका दांतवा हमार चमके लगे। अच्छा, अच्छा। 2 रुपया। जा, जा, दे दे भाई। हाँ, दे दे। जा, तू पैसे लेके आओ। जिंदा तू रहत है, तनिका ना मन था। अरे, हमसे बियाह करे के नंदिया से बियाह करे के नंदी गाड़ू, एकदम मैं कितना पागल आदमी। अरे, जबान संभाल के बोलू, राखी लगा खींच ले, देवर हन जानू। अरे तो देवर हन तो एकर का मतलब बहिनी? नंदोई भगवान बड़ा होता नहीं का, चप्पर चप्पर बोला जात। ए, दे दे, तू हमें बहुत नीक लागत है। ई हमार शादी का सुहाग वाला है, मंगलसूत्र बाटे। तो ऐसे हम दाद दे तोरे ननदिया तो ना। हाँ, हाँ, हाँ। तू दूसर ले लिहा। कई कपड़ा पहन के आई है, का खेदई ना? हाँ, हाँ, कपड़ा लेबू? नहीं बाटे, हम ब्लाउज पहनी थे। हम तात रहे, हाँ। अब तो तोहरे बिटिया हमार शादी थे, थोके एक आध मोबाइल वोबाइल हमें देबू, बात करे बिदा। तू मोबाइल देबा ना? ना, ये तो बोले रहन थी, तोहार ससुरारी से मोबाइल मिले। हाँ, ठीक बा, भेजवा देबा, जा। भेजवा देबू? हाँ, भेजवा दे। भौजी, चल अब कुल मिलाए जुलाए के हे ना। भाई, देखा, हाथ गोड़ जोड़ती, तू ना पसंद है हमें, ना हमरे ननद, अपने ननद के जिंदगी बर्बाद ना करे, पागल सागल। ना, ना, ऐसा ना दे। हम तू ही लियाए चला, हम तू ही लियाए चला। छोड़, छोड़। भौजी, ना हो सके तो हम उतार ले। ये हम बचा ले तो कहाँ से यार? सहूर से रहा। ये बिना मने का सोचे ना भैया। सोझे रह। मेरी माई भाग गई। एकदम हमरे कायम बाटा तू। मेरी माई भाग चल। चल, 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 चल। भाई बाप रे। चला माई। चला। मार के बुरा मार मुड़ उड़ फाड़ दे ना। पगलाई देख। ऐसे जात रहे, ऐसे जात रहे, तबे सवाचत रहे, बेटवा सही से रहे, सही से बियाह से हम भैया परी जाए कायदे से। हाँ? पगलेट बेटवा के बियाह करके मार के समझावा ना, देही गाँव में जनवाए देही घरे लड़की देख। हाँ। लात खाए के आए। देख। मारत बाटे चारा ओर दे, इज्जत वाट लगाई रजाई देता। गरम करत है। एक बात बता दे माई। हाँ। हमार थाती रिजेक्ट होए के तबते बड़ी तारन बौदाई हमारा। हमरे लगे बैठी रही बात जवन हम नादान रहे, अनुवादी तोरा बहुत सही देते थे, बतावे चाहत रहा ना। ई तात में हमार बियाह न होय। तो भैया तोहू तो हम थोरवाई देब नानी, भैया तै तोहू थोरवाइब। हम रजुआ राम, तोहू रजुआ बनाई। बहु लात खाए नहीं खाई है। ए, भौजाई हऊ ना, तू तो सोचत हऊ कुल हमही ले दे के रही। बेटवा के हमरे कुछ तो सहूर बताओ, तो कुछ तो सपोर्ट के हो, तो का करे कि पगलई करत इतना। मुरु रे मार फोड़ दे हमारी के। और माई चल हरदी गरम के लगाओ तुरंत। चला, चला, चुप रहा। अगली दाई माई निक तो वहीं आज कायदे से रहा होता फिर जाबा लड़की, फिर जाबा लड़की देखे। बियाह तो अपन तय तो रहा, लव मैरिज कर ली। ताली तो तुम्हारी करे के पर है। लव मैरिज कैली है।